का करी, हमार किस्मत खराब है, किस्मत बिल्कुल फाट गा, फाट के पूरी जगह चल जावा। ये है मेरे मेहरारू पाए है। लंगूर के हाथे अंगूर थमाई दिहिन उनके बाप मतारी। कहेन बियाह ना करबे, तो उनके बप्पा कहेन, "नाही, नाही, बियाह कइ लो हमसे, हमरे बिटिया से। हमार बिटिया बड़ी नीक, बड़ी सुभायमान ही, तोहार सेवा करी, तोहार हर चीज करी, यह सेवा करी।" तो एक गिलास पानी मांगे, उ धौर खाती और परी सोवत ही परी। तब अहिने 50 जबान गोहराए भी हम, बोले, "बुढ़ई नाव नाई लेती।" वही वाली कहानी है कि का बताई हम। कहीं यहू उघारो तो आपन, यहू उघारो तो आपन। हम तंग है गए इनसे। यह जो कहता हमार मन कहता हम बदल ही नहीं, दोसर ना होए, दोसर कहीं नहीं, इनका हम छोड़ नहीं दें। बहुत हमसे बर्दाश्त से बाहर होता है हमरे। का होइगा? का कहे हो? का? अरे, कहे ना कि हमरे बहुत अच्छी मेहरारू है, कोई नहीं। वो तो वैसे बात बनाना है ना, ऐसा हंसत मजाक है हम लोग का। हाँ। केका छोड़ा जात हो? छोड़े का है, खेतों में कहना खाद वाद छोड़ दे जाइए। अच्छा। हाँ। अब तुहका हमार मजाल है कि हम तुहका कही? भैया का करी? बहुत परेशान है। एकरे सामने जो लड़बे तो मारी, तो का भी बतिया बनावे पड़ते कोनो। जब हम सोवे लागा करी, हाँ, तो हमें डिस्टर्ब ना किन करो, परेशान ना किन करो। हाँ। हाँ। आई तुम मैं जानत हो। हम जानत हैं। जैसे कहूँ एक फोन कर दे पापा भैया के, जैसे हमारे पापा भैया ये तो कैसे उठाए तो कैसे टांग दे हम पर। जाने हो? तो पैसा ही करा। कि पापा को डाल दे रहे हो बात की। का कहो? तो नहीं, यही तो नीक लाग के तारा कौन कहे, भैया, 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 बोल। हाँ। तो नीक तो हइये हन, ऐसे हमार बहनिया बड़ी नीक रही। हमार छोटकई बहनिया, बड़कई बहनिया, जय बहनिया रहन, तो ऐसे सब ठिन ते हमें जियरा जुड़वाए हैं, जहाँ जहाँ के ना है। तब जहाँ जहाँ गए ना है उसमें चार पांच बहिन ही, चारों पांचों बहिन जहाँ जहाँ गए ना, सबके ऐसे जियरा जुड़वाए हैं। ये कलम कहाँ से कहा थी कि हमारे भैया बस सब जहाँ जहाँ चार पांच बहिन ही ना है, सब मर्दन का गति कियान, गति ऐसे बिल्कुल मुट्ठी में कियान, मुट्ठी में या। लेकिन अब का करी, ना मुट्ठी में करो ना, तो ये मर्दवे जानत हो का करत है। इन्हों मेहरून के बड़ी गति के डाल जो मुट्ठी में ना के हरावे, तो इनका मुट्ठी में करब जरूरी रहत है। तो काहे जगावत रहो, का होएगा तुमका? कहा चलो चाय वाय बना डालो, पी ले जाए। सुनो बताई। हाँ। हम एक चीज सुना है। का? तोहरे बहिनिया के रे मुँह से, तोहरे भैया के छोटकने मुँह से। का सुन? कहत रहा कि हमार भैया बड़ा नीक चाह बनावत हैं। तो एक काम न कर जाती हो? तनी हम वल्ली हम आराम करी थे तनी एक। हैं? हाँ, लड़िया रतिया, आज रतिया कहे निदिया तई कम पड़ा रहा, तो तनी औंघानी हम तई सोई थे। तई तू जाओ, कड़ाका दार ते चाय बना लेके तो आओ, सही हो, कस कही ना, रतिया निदिया कस कही ना पड़ा, जावा जो हथवा रखवावत रही, वल्ली, वल्ली, वल्ली हमसे। अरे, तो हमार परिवार ऐसे नीक मिलेगा कि हमार गोड़ डबरे, हाथ डबरे, मन बहाए। बात तो जान निकाले लेती हूँ। ना? हाँ। जाओ, हमसे बहुत खुश हो ना? बहुत। अरे हमार जय बहिनी ही, तय ऐसे आवत है दम दबाए हमरे पप्पा के, तो सब कहत है कि हे चाचा, तू का बिटिया देहो आपन, बिल्कुल हीरा देहो, हीरा। हीरा नहीं, चुड़ैल थमाई दी मुझे तो। हैं? ऐसे हमार ससुर कुल दम दबाए बार मेरे पप्पा कहत है, ये जैसे हीरा दे दिया एक ठो बिटियन के। भैया, सब सड़ुइया अब बड़ी कामकाजी हमार बहिन भरो हम तू सब बड़ी कामकाजी जाने समझ तनी एक काम करो, चल तनी चाहवा खूब बढ़िया सुंदर बना लेके आओ तो दियो तो आए तो नमकीनियो मंगाई ले। अच्छा। हाँ? नमकीनिया ला पैसा। अब पैसा तू धरे हो कि हम धरे हैं? नमकीन ले आओ, चाह ले आओ, अब भाई पानी उड़ाए रही साथ में, जा उठो। चल आ जा। देखो भैया, ये हुआ मल्हारू करा। तनी, तनी एक नींद और मार ली है। तनी एक नींद और मार ली। सोई लो भैंसासुर महाराज। भैया देखत हो, भैंसासुर महाराज सोवे जाती। और हम में सड़ुइया जितना सड़ुइया है, सब कहते हैं, साहू भाई, कहाँ से मिल गई कान पकड़ने में मेहरारू बियाह ना कियो अब। नहीं तो ये ऐसा गटई के होने बोल के मार दे है सबका। अबे तू बैठा है, कह जा चाह बना ला हो, तो नींद आ जावा करती बिचो बिचो। चाय नहीं। भाई, चाह पी ले तो जितना जियरा साफ हो जाता, नहीं तो नींद आवा करती बिचो बिचो। हमार मन कहत है चाय नहीं, मिर्चा ले आई, पीस के तो फोड़ के दे दी, पी ले। का कहा? हाँ, मिर्च छोड़ लिया, हाँ, मिर्च। मिर्च, तनी गटइवा हमार तई साफ ना है, तो मिर्च जरूर छोड़ लिया। हाँ, और तई बढ़िया मिर्च, सोंठ, अदरक, तई तुलसी के पाती तू ला जो रोप लाग है, तई खूब सहिया से छोड़ के बढ़िया कड़ाकेदार चाय बनाए लेके आओ तो तई दियो तो। अरे, हमरे बहनियन के तो कुल दुल्हवे भर चाय बनाए बनाए से बड़ा नीक नीक पियावत है। तब बहनिया भर हमार कहत ही। कहती कुल बहनिया कहती है, तोहरे पियावत है तो हम झूठे के जन्म कर हमरे पियावत बहुत नीक चाय बनावत ही हैं और बहुत अच्छी हैं। मेहरारू हमार बहुत अच्छी है। कब्बो हमरे ऊपर उंगली नहीं उठावत। हाँ, कब्बो और जो कोई उठावे तो हम उंगली काट लेते। हाँ, और सेवा बहुत करी थे ना। हाँ, सेवा में यहाँ कहो चूकत नहीं भैया, देखत तो अपने सबे देख लिहो कौन सा गत हमार किया है। जा, जा, तई चाह नीक से बनाए लाग जाओ तो। कौन है? का? कुछ नहीं, कुछ नहीं। हाँ, जा।